सागर भाई। हाँ चंदन भैया। हम यार लेबराना करत करत ना 20,000 रुपया अकाउंट में बनाए ले गुरु। अच्छा तो? अब सोचत ही दान कइ दी ओका। आजा दादा, गाँड़ खिया के कर्जा लेत लेत तू दान करब्या हो। अरे यार, उ बात नहीं ना, देखा था जानता बढ़वार होई है ना। अब दान ओन करत तो थोड़ा नाम होए, हाँ चंदन भाई दान ओन करत है। लेबराना करत करत मूड़े के पसीना नीचे का आई जाता है। उ तो बतिया तोहार सही है गुरु, लेकिन यार सोचत ही कइ दी तब यार तनिक नामो होई यार। यार हमहू सोचत ही, 50,000 अकाउंट में रखे ही। सोचत ही दूध डेयरी खोले का। तर साले नहीं की, बाप बेचे चोली और बेटवा बने विराट कोहली, का हो? अरे यार, काम खोल ना सकित का? खोल सकत है, तू बहुत बड़ा बड़ा काम कर सकत है, हम जानत ही। चला, मेहररुआ का करबे? मेहररुओ रहे घर पे। हाँ। और का? चला ठीक, आओ चली, जल्दी जल्दी आओ, नहीं प्रधनवा चाप ही जाए सार। चाप नहीं दे, दिहाड़ी नहीं देती ससुर ढंग का। आओ बैठी बताई यार। अच्छा। थकाई लाग गया यार, अउते आवत। का करबे यार, प्रधानो जोन है। दुई लेबरी में का होई बतावा तू? कुछ ना होई। साला पागल है प्रधानो, पैसा बचावत ना। नाली साफ करी, खड़ंजा साफ करी, काव काव साफ करी दुई जने में। वही चीज इनका समझे के चाहिए हर चीज यार, कुछ समझबे नहीं करते। पैसा देते हैं 250 रुपया। प्रधनवा साला जानता है? हाँ। छिनरा है। नहीं। हाँ यार, वही प्रधानिया मुँह में देखा रहा, वही बैठा रहा, बैठा रहा। हम तो नहीं जाए फिलहाल, तुहिन जात है उनके घरे, तुहिन बता सकत है भाई। अरे हम भेदभाव लियत रही तुमके हियाँ पूरा। अच्छा। हाँ, ई कहा था ही। हाँ। प्रधान का हमका लागत हवा में टाइम लागी। है। चलते दो ठी बंटी बबली ले आई, मार दीन जात। पैसवा कहाँ है यार? पैसवा हम रखे ही जेबिया में। 200 है, 75-75 के मिले। लेकिन अबहिन नसाए जाओ जब काम धाम होए ना। कौनो दिक्कत नहीं, का प्रधान जानता है? अब आए पी के ओलर जावे, सोई जावे। नाही यार, वो जानी न पइहें, होश में रहेगा, है ना? चला फिर आओ चली। चला लइ जाई भने से, चला। चला, एका ही धाई दीन जाए। एका धाई जाए ठानी। चला ठीक है, धाई दे। आओ चली। चला। आओ भाई। का हो? हाँ? यार, पनिया गिलासवा से कुछ लेबा ना भा, खाली बंटी बबली ले ले, नमकीन ले ले बस। अरे यार, जानता है जुकाम भा है, महाराज जी, इसे बिना पनिया के ना, तो मूड हरेर होइए, जुकाम सुकाम सब सही होइए। चला फिर ठीक है हमारा। फारा, फारा। फारा नहीं, प्रधानवा आइए, दिक्कत होइए। ले, खोला भना से। चेस करा। खोला ही दे दे आया। देखा नहीं यार, ये चेस करा। नहीं, मजा आई गया यार पिए में। हाँ यार, सागर भाई एकदम मन हरेर होइया यार। तू हमारा यार पक्का दोस्त है यार। तार साले ने के नशा ही है का? नशा ना है ना। हाँ। अबे हम नशा ना करे ही। तो? हम पानी पिए रहे। अच्छा हाँ यार, हमहू पिए है। तू हमारा पक्का दोस्त है। का चाहिए, तू हमारा पक्का दोस्त है एकदम। लेकिन एक बात बताई तू का? हाँ भाई। लेकिन तू हमरे साथे कबो नहीं खड़ा होते है। खड़ा होबे यार। ओका कहिन प्रधनवा के सारे के चाप दे, चाप्या नहीं चाप्या सारे का। अरे यार, 2 रुपया कमाता है वही वजह से। ओका चाप देवे सब गड़बड़ा ये सिस्टम। वो सारा 250 रुपया दे से बस। उनका आपकी कहा हम पैसा बढ़ाव साले, मजा नहीं आवत है। नरेगा में करत करत गांड कट जात है, लेकिन ससुर पैसा नहीं देते पूरा। साला सब पैसा खा लेता है यार, जानता है। आपकी कॉलोनिया आई रही, हमका कॉलोनियो नहीं दी साला, हमारे आई रही लिस्ट में, हमारा नाम रहन है। लेकिन सर नहीं दीस, काहे नहीं दीस सर? साला सारा पैसा खाए लीस हमारा है। ओका सारे के चाप दे आई लत्ते पे चल के। अबहीं आवत होए उ, अबहीं आवत होए, हम तो यहीं काम लगाए ही ना, तो दिक्कत नहीं ना। हमारा गाँड़ खिया जात यहाँ नरेगा में करत करत, लेकिन उनका ससुर का कुछ नहीं समझते हैं। सागर भाई यार, तू काहे टेंशन लेत है यार? हमका टेंशन बहुत यहाँ है। कैसा बात की टेंशन यहाँ तुका? सब प्रधान हैं ससुर, कौन प्रधान हैं? चोर आ दारू। कौनो काम धाम नहीं करते हैं, कॉलोनी खाए गए, नाली खाए गए, खड़ंजा खाए गए ससुर। लेकिन तू हमरे ऊपर भरोसा नहीं करते हैं। करी थे यार। नहीं करते हैं यार चंदन भाई तू। करी थे यार, कहा था ही। नहीं करते हैं यार। दस। मारा दिन बता देते हैं तू का। तू होइया नशा में? नशा में ना होइ गया ही। नशा में अबे ना भाई, हम राजा ही राजा। अबहीं प्रधनवा आए, चबबो करे हम इनका। प्रधान का करिए यार, प्रधानों के एक बंटी बबली लेके आओ, बनाओ पिलाओ। पिया सार? पिया सार, मेहरारू के जात है जो ना मया से पे एक बात। और का? तोर साथे पिया रहन का कबो? हमरे साथे ना पियत रहा, कहत रहा एक दिन जा ले पैसा लावा पिया जाए। तो? हम नहीं गए यार। हैं? कहिन प्रधान हमसे बड़ा है। अच्छा। यही बरे नाही गए। सही कहा था गुरु। तो का करा जा, काम धाम तो होई ना गुरु, अब लागत है। काम धाम करबो न करब प्रधान किहाँ हम। अब भाई यही प्रधान के यहाँ पर मूड अब खराब है हमारे। फोन करो सारे के तो आवे। दुइ लेबरी में कुछ होत है? ना, गाँड़ काट लेते हैं ससुर, गाँड़ काट लेते हैं, बतावा। 250 का, 250 रुपया दिहाड़ी देते हो, साढ़े तीन। मेहरारू के लिपस्टिकियो ना आए 250 रुपया में। 450 रुपया मिलती है हुआँ लेबर चौक पे। अच्छा। हाँ, ये 250 में काम करावत है, के करी? क्यों न करे, भाग जे सार, सब छोड़ छाड़ के। अब हम ही तो ही नहीं बेरोजगार है, का कीन जाए? चंदन भाई, अभी तोका कहावत कही। कहा भैया, कहा, कहा? राजा राज करेगा, हाँ। प्रजा धान उचारेगा। धान उचारेगा? हाँ। हाँ यार, धान कटवाई तो आई है गुरु। कहावत बहुत एक नंबर कहा था यार, लेकिन सागर भाई। लेकिन प्रधान ना कुछ नहीं है। का बात यह जानता है? हाँ। प्रधान वोट खरीदत हैं। हाँ। इलेक्शन जीत गया है। ये बरे अपन गिनवा दे प्रधान ही हम। प्रधानवा के हमका लागे जीतबो न करे साहब। अब जैसे पुलिस वाला है, पुलिस वाला वर्दी पहिरे है, तू पुलिस है गिनाए सार। तू चाहे जितनो अच्छा होबे, नीक होबे, लेकिन ओके नजर में चोर चमार रहब्या। सागर भाई, एक बात कहूँ यार। कहा भाई चंदन? तहार सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन। भाग सारे नहीं के। तो? हमार सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन रहे कि नहीं? अरे यार, अब वहीं कहा था तुम्हारा भाई है। भाई यही तो भाई कहना रहा, मेहरारू और सढ़ुआइन के बीच में ना जा। हम सढ़ुआइन कहा था, सढ़ुआइन। नहीं। हमार सढ़ुआइन, तहार सढ़ुआइन यार। नहीं, ना हो पाए यार। तो? हमार सढ़ुआइन हमरे सढ़ुआइन रहे बस। प्रधनवा आवत है का हो? आवे दे यार, हम डराए थोड़ी। चला ठीक, जान ना पावे यार। ना जान पाए। प्रधान के ऐसी तैसी। आवे दे सारे। प्रधान ससुर मेहर खो रहे हैं। दिन में मेहरी के लगे पड़ा रहा थे। बतावा ल्या, आजकल प्रधानो कौनो इज्जत नहीं ना। संझा सुबह मेहरारू कचर कचर करे रहे, चार बात सुनावत रहे और बाहर निकल जाए, कहिए प्रधान जी हमार नलिया बनवाए द्या, हमार खड़ंजवा बनवाए द्या, हमार टोटिया लगवाए द्या, हमार कॉलोनिया नहीं आई है। अब का करें प्रधान? अब बताओ ला, नरेगा में दू ठी लेबर लाग है और चली लेबरों को देखी, मैं पहुँचा, कहिए मालिक 50 रुपया दे दा, सब्जी ले जाए का है, 20 रुपया दे दा, लिपस्टिक ले जाए का मेहरारू का। चली देखी, जो भी आई गया है कुल हम आए। अबहिन पहुँचत ही, कहिए कि प्रधान 80 रुपया दे द्या, 80 रुपया दे दे, 75 के दारू ले ली हैं और 5 किलो नमकीन ले ली, वो ये चखना, इनसे सारे से कौनो काम होए ना। चली बताई। हैं? इन्हन तो सारे में पहुड़ा बाटेन, रुका बतावत ही इन्हन का। या पड़ी बाटी, या देखा। ओ सारे नीचे। अरे भूकंप आ गया, भूकंप आ गया। अरे प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कौनो काम होए ना का? प्रधान जी, तनी जुकाम भा रहा न, उहे कही दवाई ले आवा, दवाइया लेके आए, दोनों जने पीन उहे बस। तनी जुकाम भा गया भैया। मतलब इहे करत यहा, इहे करत यहा तू। ये प्रधान जी दवाई आटे ओके जुकामे का है। ये बताओ पैसवा कहाँ पाया? पैसवा बताओ बे। फोन पे मारे है। अरे तो कुछ कमवा धमवा होए नरेगवा मा, कैसे पखरे रहबू तू? तू तो हुआँ मेहरारू के पल्लू में रहा था, तो हियाँ काम होए। तुमका करे देखा है? यही बतावत रहा। नाही प्रधान जी, हम कुछ नहीं बताए यार। तू यार झूठ ना मरवाऊंगा। ये कहेन कि हम रोज प्रधान किहाँ जाइत है। अबे? नाही प्रधान जी, झूठ बोलता है। माला तू हमरे मेहरारू रखावे जाता का हो? नाही प्रधान जी, झूठ बोलता है यार ये। हम ना झूठ बोलता ही। अरे प्रधान जी। मेहरारू और तू जात हो इनके साथ ही। जात है, यो जात है। सारे नहीं के, तुका कौनो काम धाम है नहीं तो कुल मिला के मेहरारू देखा था दूसरे के। ए प्रधान, जौन चनक चार पेड़ पे चढ़ गया है ना, नीचे उतर गया, ठीक है, ढेर भाव ना उड़ा। कहा, मतलब का है? शांत रहो, शांत रहो, नशा में है प्रधान जी, नशा में है। नशा में ही हम। अब भाई नशा उतार देबे के जने के। प्रधान जी ही लगते हमारा हिसाब करा यार तू। तुमका हिसाब करत ही बतावत ही। हमारा तुरंत हिसाब करा। हाँ, हिसाब करत ही। हाँ, इतना दिन। अरे प्रधान, दिमाग हमारा मेहरारू रखबू तू, हमारा मेहरारू रखबू। होश में रहा प्रधान, बता देता ही तो का। माला के प्रधान से ऊंची। का तहाँ कॉलोनी कटवा दे। ए बे प्रधान साले, हमार कहा तही कॉलोनी के कट पाए तो। कॉलोनी, अगर हमसे ऊंची आवाज में बात करबे, कॉलोनी कटवा दे। तो हमार हिसाब कर बस। कौन हिसाब? कहाँ कमवा करे बाटू? दारू पी साले एक साल से काम करे ही प्रधान, इज्जत से बोलता ही अभी तक। कॉलोनी कट गई बच्चा। नशा में है प्रधान जी, दूसर प्रधान बनवाओ यार। शांत, शांत रहो। चला, कौन कमवा करे का है? ओका जौन काम आज काम ना होए चंदन भाई। काम होए ससुर। नाहीं, आज हिसाब करिहे बस, एक साल होइ गया मरवावत इनके घरे। कॉलोनी कट गई। प्रधान तोका बता दी, खड़े खड़े जहाँ चाह ली प्रधानी बदल जाए। और का प्रधान? का हो? हाँ। मतलब तुका दू जने के हम दू रोटी को मतलब कि जुगाड़ करत ही, मतलब तुका पालत, तुम्हार प्रधानी चेंज करूँगा। कौन पालत हा यार? का पालत हा? 200 रुपया दे, 250 बतावत हा कहानी हमका। कम बाटे? 400 रुपया चलत है लेबर चौक पे दिहाड़ी। और का, 700 रुपया मिस्त्री के है। तो जा, चला जा हुआँ, का कर का आया हियाँ? हमार एक साल के हिसाब करा यार तू, हम चला जा। हमरो करा। चल के पहले काम कर तो हिसाब होई। काम ना होए, पहले हिसाब चाही। पहले काम होई। प्रधान हो, हल्के में ना लेहा, दुई ओटे से यहाँ रियाज मनई, दुई ओटे से। लेकिन 10 साल प्रधानी करते, बहुत बनाए यही। 20 तारीख का दीपावली है, मेहरारू, लड़का, बच्चा सब रोवत हैं। काहे के रोवत हैं? अरे यार, घरे मिठाई उठाई ना जाए हो, रोइहे ना। जब पैसा दी थे तब तो पी ले, पी ले, हो मेरे राजा। तोहरे बाप के पैसा के पीत है। और का, अपने मेहनत के पियत है यार। अब पैसा हम ही दीत है। कब देहा, कै रुपया देहा, एक साल डायरी उठा के देख लिया, कै रुपया देहा है। मैं बतावत है। हाँ, देख लिया प्रधान। सागर ओझा। हाँ। 30,000 रुपया ले गया तू। 30,000? कहाँ गए हो? कहाँ गए? कब देहा? ओहे मेहरारू भट्टो में फाड़ देने। ले, इनका देखा, इनका देखा। का देखा? साथे तुहूँ रहा था, कै रुपया लेहे? कितना देहा इनका? 70 रुपया रोज पकड़ा पकड़ा बतावत हा, 30,000 होइए का हो? देखा पहले। हाँ। 10 साल प्रधानी करत ही। हाँ। 70 रुपया देत ही। हाँ। सात दामा 70। हाँ। एक साल के 7,000 रुपया है। ले आ, साल के 7,000, ले आ, 30,000 कहाँ 30,000 कहाँ गए? आप प्रधानी 10 साल से करते, 10 साल से जोड़ ला, कम से कम एक आध लाख रुपया होत है। हम कहा पैसा ना लेब अब, घरे रहा उहो पैसा, हम जात ही, ठीक है ना प्रधान? कबो हमरे दुआरे दिखाए पड़े, तहार टांग तोड़ दी। अरे नहीं यार भैया, नहीं यार। हाँ, प्रधानी हम ऐसी तैसी ना करा दी तो बताया। अरे अबे ज्ञान दे, तो सही बता, समस्या हम समझात ही। हमार हिसाब करा यार, ही लगते। हिसाब ना होई। और का यार, प्रधान दीपावली लइया का मिठाई उठाई यार। यार चंदन यार, हिसाब ना हो पाए। अरे यार प्रधान जी, का बात, तू गलत बात करता है यहाँ। ये बताओ, तोहरे मेहरारू ठेका ले कि तोहरे लड़किया बच्चा ठेका ले? तो हम दिहाड़ी देते रही ना। तो तोहरे यहाँ काम करता ही, का हो, तू ठेका ना लेबे? हाँ, दिहाड़ी देता ही, दिहाड़ी से बढ़ के कुछ है? चला ठीक है, काम करता ही, चला हिसाब कर दे, हाँ, संजय हाँ, काम करा, चला। चला हो जल्दी। चला, हमें बताओ दे, चला। 1 रुपया नहीं मिली।